कबे कहाँ गए, वहाँ हूँ चिल्लात है। अरे यही सरपतवा में अगवा वाली। हुआँ तो हमारी चिल्लात है। अरे यार, ई गवा घरे, पता नहीं घरे का करेला। रुका, फोन लगाई तो भैंस इतनी हेराई है, 102-22 गोरू। हेलो मंगरू। हाँ। अरे यार, भैंसी हेरानी, चलबे कि ना हेरे? अरे रुका रहा, अपने काका के कहते, उन्हें गड़िया लेके आवा, चली। आवा यार, दू चक्का लेके हमहू आए ही, दू चक्के तो अटे। चला ठीक है, आवत है फिर। आवा। नदिया के उभरल पानी जब ओ, तुम्हारा घर में नंबर है क्या? हैं? उसको एक नंबर बोल गया? तो का करे, का करे रखावा का है? रखावा का है? फिर जब रखावा चक्का का जाता है? आगे कै टायर है? एक। और पीछे? एक। दोनों मिला कितना हो गया? एक कौन है? अरे यार, जोड़ तो सकत है। ना, हमका जोड़ा हुआ नहीं करता है। एक चक्का, दू चक्का, मिला के दू चक्का हुआ। हमका जोड़ा हुआ नहीं करता, कहाँ दू चक्का होइगा? चला जल्दी भैंस हेरना है तो केहू पकड़ लइए, तो हम बैठा, चलावा। हमका चलवाऊ नहीं। अरे यार, तोरे बाबू साइकिल के रजिस्ट्रेशन कराए का? अब का, हमरे बाबू पे बाजारी कराए तो रजिस्ट्रेशन करवाए क्या है? बहुत तेज भागत गया साइकिल जाता है यार। कब है? हाँ। कब से हम तू चले जाते ही, अबे वो महुआ नहीं पार भवा गवा। साले पृथ्वी नाचा था। हाँ, पता नहीं यार, पृथ्वी तो नाचा था, भुलाए गए रही। लेकिन यार, पृथ्वी नाचा था तो उ महुआ छोड़ के अगवा निकल के जाके चाहिए ना, नाचत किया था। हाँ यार, तोहरो बतिया सही आता है। लेकिन साइकिल ढंग चलत ही है ना, कुछ तो नहीं पकड़ता है। कुत्ता उत्ता को चूर नहीं छोड़ा, बहुत तेज भागत है। लेकिन यार, कहे अगवा नहीं चलते। पता है, देखा। ससुर, स्टैंड पे साइकिल खड़ी किया कि काहे फालतू मारता, पैडल यार, मारता। एका देखा था, पैडलिया स्टैंड उतारे है। हाँ यार, उधर के ढकेला था साइकिलिया तो। चला। हमका का ढकेला था, साइकिलिया ढकेले का था ये? साइकिल ढकेले का था का? अब का? रुका। चला। अरे रुक बे यार, अरे रुका यार, रुका बे यार, रुका यार, रुक। रुका, रुका। चली यार, एक किया भट्टो देख ली का उनके। भट्टो पीटा लेबा का? अरे यार, देख ली का, अब तो भट्टो चली गयो भैंसिया तो। हाँ, आवा चला देख ली यार। रुका, बैठी तो। घोड़ी ले ले आए हैं, का पता भैंस के वहाँ तो। बैठे देबे। कहाँ एक ही अगवा से होता है, कहिए नहीं पावता है? अरे चाहे हम चक्कू गिरी, चाहे हम खरबूजा चक्कू गिरे, काटा खरबूजे क्या है? ओके यार, घूम के। अब हम आगे बैठबे कर, पीछे बैठे। चला बैठबे, पहले तू बैठा। दूरी रहे। चला यार, भौजी। अरे यार, भौजी हमरे बिगड़े ना यार। अरे यार, भौजी काहे बिगड़िए तोरे? चला, हम भौजी संभाल लेब ना बिगड़िए, उनका कैसे फुसला लेबे। लेकिन यार, जान ये बेइज्जती बहुत हुई यार। पटाए ला ना भौजी का। रुका, ये गया, ये गया प्रसाद, आवा यार ऐसे। अरे आवत है, रुका भाई। का हो? का त यार, ई तोरे भट्ठो के माँ भैंस गइन का? एकी? जोड़ा। एकी? हाँ, एक। एकी तो यार हम ना देखे यार। तू का देखा था, अखिया दूठी काय पर, काहे पर ले? आई दूठी अखिया ले अपना देख के चले बरे, खाए बरे, हगे बरे। का करी? हाँ। मार देम ना, कोनो बोले टाइट हो जाता है। काय बरे यार? रुका, रुका, वो की आई तो। Oh no! अले। का भबे? एक ही कौन जाता है? अच्छा, एक ही है। ओकी अपन भाई सरान है भाई, ओकी जा 10 मिनट ऐसे ना लागी। हमके डायरेक्ट चला जाई। हाँ, तो एक ही जाना घूम के। अब ओकी का जे, तू मारिन दे है। तू यार, तू भाई, तू ही हम मारब जान ले। काय बरे, और भाई, काय बरे यार? तू दू ठेकिए ले देखे बरे का? अरे यार, दू ठेकिए ले देख के चला बरे। हाँ, वो बरे, मतलब, ए यार। अरे, भैंसी वाले थोड़ी ले यार। पागल, हाँ, दू ठिया के ले देखे बरे। सर, काना है। काना है क्या यार? देखा था भैया यार। चला, आवा आगे चली। देखे बरे ले आ का यार? हाँ यार। चला, आगे आवा, चली। चला। चला, चला। यार, इनसे पूछा, भैंसी कौन कलर रही? कौन कलर भैंसिया जान कहो, भैंसिया ब्लैक रही कि करियर? Oh no! यार, सर भाई तो अंग्रेजी बोलता है। कहाँ पढ़े यार? पता नहीं है का, ब्लैक करिया एक्के होता। अरे यार, हमारे टेंशन में हंसावा जिन भैया यार। ब्लैक करिया एक्के होते यार। अरे यार, अंग्रेजी मीडियम पढ़े ही ना। तो अंग्रेजी मीडियम पढ़े तो हमका तो चूतिया बनावता का? हाँ। 60,000 के पाँव, 70,000 के भैंस रही से यार। हमका पता ही नहीं रहा, नहीं 3.5 रुपया में वो ना करी यार। तो यार, तू तो अकेले आई जाता है। यार, तो सब जने कहा चला, ओकरे बाद हम चला होते, लेकिन हम अब की 300 तो हमारा भाई चिंता नहीं, हमारे भैंसी पूंछ जान ला, 1 मीटर लंबी और 7 इंच चौड़ी रही सी, ना हो? हमसे का पूछा था, अब तोहरे भौजिन जाना है। तो एक ही पड़ोर हमका इतना बड़ा करिया, करिया एंड हाँ, ब्लैक। हाँ, हाँ, करिए, करिए रहन। ई फिर अंग्रेजी बतावता है यार। भाग, सारे, भाग, भाग, हम 2 मिनट ढूंढ लेब, भाग यहाँ से। सारे दुहाई लागे, कबो ना मिले साले। जा, आज के समय को बहुत मारा, मुंह खराब कर देता हूँ। भाग। जा, जा यार, जा, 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 नहीं भौजी मरिए। दैया रे दैया रे मोर छोटकी भैंसिया, दैया रे दैया रे। दैया रे दैया रे मोर कहाँ बे? भैंस। कहाँ? वाह। कहाँ? मेरे प्यार। ऑर्डर दिखाओ टाइम। पपीता। भाई तेरा कविता खाए। अरे यार, दूसरे के यार मार देवा जाती पीछे। मारिए ना, कहीं बोला खल जाए। छोटकी भैंसिया लई गए चोर उठाए, रात में गन्नम घुस गई, रात में गन्नम घुस गई। कहा थे यार, जल्दी जल्दी चला, नहीं भैंसी हरा जी। कहीं बोल देंगे अबे। ये कहाँ का सर? लगातार भैंसिया मिल के क्या देख के चला गया, लगातार। अरे यार, बढ़िया बा, छोड़ दे, खूब पपीता पाक बा। का हो? अरे हमरे भैया, भैया। का बा हो? का करता है यहाँ? अरे यार, पाए नहीं भैंसी है। हम सोचे तू यहाँ भैंसी हटा। अरे यार, देखे तो हम भैंस हेरे आए, यहाँ नहीं मिली तो हम पपीता तोड़ लेखी। पपीता तोड़ ला? हाँ। बस झूठ ना बोला क्या हमसे, ये पपीता खाए रहे ना? एक के तोरे भैया है। चल, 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 भैंस हेरे, चल। अब एक ही तोरे खाए ले तो चली। होगा तो फिर। अब बता देबे तोरे दादा का। अपनो हिस्सा लगाइए। हाँ। ले तू अपन फोड़ा। नहीं। अरे यार, ये तो कच्चा है, वो दिखा दे रहा साहब। अरे यार, नीक पपीता खाए के बहुत मजा आई यार, भाई यार, बहुत नीक पपीता रहा। पपीता के चक्कर छोड़ा नहीं तो का भौजी यार, तोरे बंद के कमारा मरी है। अरे तो यार, का करी, हेरते तो यही, सब रोज तो हेरते यही। हाँ, चला, हेरा। चला यार, नहीं जल्दी हेर यार। No, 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 no. Happy birthday to you. अबे। केक काट दे का यार, ता? ए यार, लागत है भाग के गवा, इठी हगे यार। तो चेक करके देखा। का चेक करिए, मैं देखा तो बाटे। का बे, मैं सोना ना पाई के गात है। नहीं बे। तो का भा? गोबरवा चीन्हे पहचाने लागत है। लागत है तोहरे पड़ौना के हटे। तू जाना, तू एक सबके जांच करत रहा ना नहीं रोज। तो हमार जब भैंसे जात ना तो बीचवे में हगत है। ओकरे लागत है, देखो तोहरे पड़ौना पेचिस तो पड़ते का, या देखो गोबर सरकत है। हाँ यार, पेचिस तो पड़त रही। तो इतना देर से तो का बतावत रहे? हमका लागत है ही सीधा गए बाटे। ठीक है, एका का करबा, एका लई जाबा घरे? एका घरे का लई जाई यार? आज तो ही बर्थडे में आया दुआरा पे। अब भाई हम पे सरका ना हो तो जानू ना पाई। हाँ, चला, चला आगे भाई, चल। चली? चला। चला भाई, क्या है, जल्दी चला। चला यार, अब। चला। पानी। ई सरपंच, सरपंच, दैया रे दैया, खोजन निकली घर मा बिना बताए, रात में गन्ना घुस गए, रात मा गन्ना। पानी। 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 कबे कहाँ गए, वहाँ चिल्लाता है, आ जल्दी। अरे यही सरपटवा में कौन? हुआ तो हमारी चिल्ला। तो यार फालतू मार दे था तू। अरे यार, का ये नस टूट गई क्या है? हाँ, तो यार अब का करी यार? यार सब बात छोड़ा, कैमरामैन से पहले कह दे भैया यार, तू यार हमारे यूट्यूब वीडियो को देख लेता है, सब्सक्राइब नहीं करता चैनल, सब्सक्राइब करा, लाइक करा, ओकर कमेंट करा और ज्यादा से ज्यादा शेयर करा। हमसे यही विनती है आप सबसे। देखा था इतना सरपतन जाए जाए हम थक जाते कि नहीं? सरपतन जाए जाए हम पड़वा हेरते हैं, तो पड़वा इनके पड़वा हेराना, हमारे भैंस हेरानी है। कोशिश करा कि हमारी वीडियो ज्यादा से ज्यादा वायरल हो जाए। आप सबसे ये विनती है, धन्यवाद। हमारा भाई सरवा मदद कर।